माजरा हमरे समझ में आइ गे, हमरे कुल माजरा समझ में आइ गे। का नाम है बच्ची? का हो, एमबीबीएस? गए भैंस पानी में। डॉक्टरी की पढ़ाई करत है? बाबू, हैं? बतावा। का हो, बड़का गवर्नर, राजा महाराजा, हैं? अरे सारे नहीं के, ये सार देखन सार हमें फटीचर लगा है। ये ससुर देखावत है दूसरे खेत, हैं? अब जब उ आए के दूसरे खेते गड़ धोवाई करत है, और उ आए के तोहे कहात है पागल है, हाँ, ओकर दिमाग दब गया है। ऐसे ना भाई, माने कि कुल गाँव के पागल हैं, कुल हमरे सारे ने, तब हम सोची, हमार निगाह कैसे धोखा का, सरवा गोबर उठावे वाला आदमी, कैसे सरवा इतना बड़ा आदमी हो सकत है? अरे, कितना हमार टाइम खराब करे। अच्छा, कहा थे, खेतवा कुछ ज्यादा दूर ना हो? अरे नाही, बस ये खेत हवे करा, ये खेत भी तो भैया ने इतना चढ़ाव उतराव भरा, इतना चढ़ाव उतराव भरा, ये खेत भी देने। अरे, के जने कचर हो ये खेत ले भी हो। हे? हाँ, ये खेत। अच्छा, यहाँ पे क्या हुआ? अरे, ये खरीदे हैं, वही है ये। अच्छा, अच्छा। जौने खेतवा रहा, वो 20 लाख बोरी लगाए रहा। तो मतलब सब चढ़ाव उतराव करे रहे, मतलब हमारे ने जौने खेतवा रहा, ओकरे में हम 5 लाख रुपये भर दे, हम ले ले तुरंत। अच्छा, मतलब एके चढ़ाव पर ही होत रही ले बदे। हाँ, हाँ। उनकर मुँह 5 लाख बंद कर दे, दोबारा बोलबे ना कर, अगर दोबारा बोलो तो ने 45 लाख रुपये दे दे तुम नहीं। नहीं, देखा, हमहू तो ऐसे ही करी थे, जवन चीज हमें पसंद आई जात है ना, ओके हम खरीद ले, चाहे जितना महंगा रहा। वही बात हमारा में हुआ, जा, हमें चीज पसंद आई ना, बिना ओके खरीद जाए नहीं हम। और ई वाला केकर है? ई वाला के मरा टूटे सारे आदमी रहा, ओकर खेत खरीद लेने, मतलब मरेला मरेला सरवा, एमन कुछ परत ना हो। हाँ, ओकर हमारे अच्छा, कहा थे, एमन फसल जौन बा, एक नंबर के बा, एमन जौन बड़ी कमजोर लागत है। हाँ, तो भाई कहने एक ठे मरेला आदमी रहा, वही खेतवा खरीद ले ओकर, यही नाते ने फसल मरेला मरेला होबे करती हैं। हाँ, 4-5 महीना सुधर जाए और आगे चला दिखाई आगे। अच्छा, तो मतलब इन्हें दोनों संगे खरीदे है कि आगे पीछे? नहीं, मतलब वो 5 महीना अब खरीदे भाई, वो तो बहुत साल हो गए जब हमारे बाबूजी इतने तब ही। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा, अच्छा। एक भाई 5 महीने में और आगे चला दिखाई आवा। हाँ, एमन फसल कमजोर बा। और यार, ई कुल केकर है? ई कुल वहाँ से जौन देखात पूरा कुल, उ कुल हमरे बाटे, पूरा आल टू आल, कुल हमरे खरीदे है। अरे, वहाँ तक हाउ जौन पेड़ दिखाते? अरे, वो पेड़ जौन मड़ई देखात, मड़ई, वहाँ तक पूरा खरीदे है, वहाँ पूरा, वहाँ तक पूरा मैं खरीदे है। बाप रे बाप, अरे बहुत तो पैसा खरीदे, बहुत पैसा खरीदे हो, बहुत, मतलब कि जहाँ मन के खेत खरीदे ना, वहाँ तुरंत खरीद लेते हैं। पैसे से टेंशन ना हो मतलब। हमें लागत है, यहाँ से वहाँ तक मिला के कुल 150 बीघा होए। का कहा? 150 बीघा। अरे, 150 बीघा, 250 बीघा रहा, 250 बीघा, जाने? उ तो हमरे 10-12 साल लड़किया पैदा नाहीं भएन। हाँ, एक दिन आकाशवाणी भए हमरे के 50 बीघा अपन खेत दान कइ दे। उहे ने कुल खाए बदे मरत रहन गरीबन ने, खाए बदे मरत रहन, 50 बीघा दान कइ दिहे हम। जाने? 50 बीघा दान। 50 बीघा दान कइ दिहे है? अरे, 50 बीघा दान कइ दिहे और कह तोने खाए पिया जिया ऐश करा तुरंत। कहो ससुर, हमरे कुल मिलाए जुलाए 50 बीघा है यही बे, और तू 50 बीघा दान कइ दिया गरीबन में। अरे, और मतलब जितना आवश्यकता और दान कर, लेकिन 50 बीघा हमरे आ रहा ने। अच्छा, एक चीज कही, बुरा तो ना मनबे ना? नहीं, नहीं, बता, बोला। अब जौने हिसाब तू बतावत है ना कि इतना खेत दान कइ दिए, इतना तोहरे बाटे, तब तो गाँव सबसे अमीर तू ही होबा, और सबसे ज्यादा खेत तोहरे हबा का। अरे अमीर, हम बहुत, बहुत, सबसे ज्यादा अमीर हम ही है, और सबसे ज्यादा हमरे गाँव में हमरे खेत बाटे। एक बात और तुम्हें बताए भूल गई, देखा, अब 100 बीघा खेत लिखाए खोने, और मन ने डॉक्टरी खोलब, डॉक्टरी, डॉक्टरी खोलब। डॉक्टरी? हाँ। के बदे? अरे अपने बेटवा भी था, हमारा बेटवा एमबीबीएस पढ़ाई कर डॉक्टर बने वाला है गया। अच्छा, जौने के देखे बदे उ डॉक्टरी करत है? हाँ, जौने तू देखे ना, उ डॉक्टरी करत बाटे, ओके डॉक्टरी कराई देबे, तो डॉक्टर बन जाए ना, जब घर बनाए ना, खाली ऑपरेशन है, हाइड्रोसील का ऑपरेशन है। अरे बप्पा हो बप्पा, तब तो हमरे जौन हो बहनिया की जिंदगी सफल होइ जाए। को हम ससुर सोच के, अरे कौनो जौनो बढ़िया घर दुआर मिल जाए, त ऐश से रहे बेचारी। हम्मे का पता रहे, इतना अमीर आदमी, इतना काश्तकार आदमी, इतना बतावा, उ लड़िका डॉक्टरी पढ़त है, ओकर तो बेचारी के एकदम जनमई सफल होइ जाए, खाली ऐश करे आए की यहाँ। अरे एकदम रानी बन के रहे यार, रानी बन के रहे। इतना एक खेत, हमार बेटवा एमबीबीएस पढ़ाई करत बाटे, सरकारी अथुआ खोलवा दे, सारे के हॉस्पिटल खोलवा दे, ओमन ऑपरेशन होए हाइड्रोसील के, खाली हम पूछब बस, वही सब रहे में। अच्छा, जब इतना बड़ा आदमी, इतना पैसा बात, कितना बदे भिखारी नहीं ना जात, हमरे ना समझ में आवत है। अब छाता लगाए है, इन्हें नौकरी पर रखे आगा? अरे, इन्हें नौकरी रखे, 1 लाख महीना देते नहीं, 1 लाख महीना। ए बप्पा, बप्पा, 1 लाख रुपये महीना। हाँ। सरवा हमार जौन हउवे, 30,000 रुपये महीना के सैलरी है, अब 1 लाख रुपये यहाँ नौकर पावत बेचारा खाली छाता लगवाई। अरे, त ऐसे बटवा किया। तो काहे के कपड़वा पर तनी तब सराय चाहे भाई, अमीरे की नाहीं। नहीं, तो उतना हमसे ना दिखाई। अच्छा, अच्छा, नहीं। दिखाई ना कि हमारे पास नहीं, देखा, यह चाहबे करे। हाँ, इंसानियत, यह कितना पैसा होई जाए, लेकिन आपन वेशभूषा जौन हो गाँव वाला ना उठाए रहे ना रहे चाहे, पर ये तो आपको बड़प्पन। हाँ, अब देखा, पाछे वाली जिंदगी कैसे रही, आगे जिंदगी, मतलब, पाछे वाली जिंदगी सोच चलबा, ठीक रहे। अब नहीं पैसा होई के आवाज की, हाँ। सरवा गवा, हम सोचे रहे खाली घर दुआर कख रहे, थोड़ा बहुत खेत कियारी रहे। अब यहाँ लड़के एमबीबीएस करे थे, हाँ, और चलाक बन इतना खेत कियारी, हमरे बहनिया के एकदम जन्म सफल हो गया। भगवान कसम एकदम राज करे यहाँ आके। पूछा जी ना, और चला आगे, चला आगे, आगे। अच्छा, लड़कवा जौन हो बुलाए रहा, पर आई नहीं आई? अरे, मतलब आवत होए, आवत होए, घरे से निकला भाई, आवत होए। अब पढ़ा थोड़ा लिखत रहा होए ने, देर लगा तो चला आगे देखा जाए, आगे आवा। अब कितना खेत देखबा राजू के, खेत देखा देखा साँझ, लेकिन खेत ओरावे वाला काम ना है। जा बता, आओ बैठा। नहीं, बहुत ज्यादा खेतवा बा ना। हाँ। बतावा, हमरे 50 ही बिस्सा बा। हाँ, हाँ। और तोहरे 2.5 बीघा जब ही बाटे। हाँ, हाँ। अरे, मतलब पूरा यहाँ सुहा तक पूरा का दिखावे लागब ना, शाम हो जाए, खेत ओराए ने। अच्छा, कहा थे, ये जौन पुलियावा बने बा, तब तो आपक जमीनी में होए। अरे, ई पूछा था भाई साहब, हमरे जमीन हम करा, हम खुदे बनवाए है के। ई पुलियावा? हाँ, ई खुदे हम बनवाए है। मतलब आप लेके खुदे बनवाए हैं? हाँ, मतलब आवा जाए दिक्कत होत रही ना, मतलब पानी उनी ना रही है ना, माने हम ही बनवाए दे अपने जमीन में, बहुत पैसा लग रहा है। और तो और, ई ना कहियो गाँव बनवाए है, ताकि ने आए कुल रोवे लगे, "भैया, हमारे खेत फूट गया, पानी बहुत तेज बहत बा ने।" कम से आठ नौ ठो बनवाए है, आठ नौ ठो। हो बप्पा, मतलब जौनो गाँव में बनवाए दे, जे जे रोवे लगा, ओके जेके समस्या रहे, हाँ। पुलिया बनवाए दे हैं। पुलिया बनवाए दे, और तो और बात सुना हमार, हमरे यहाँ प्रधान काम नाहीं करते हैं, जाने? घरे घरे जे गरीब दुखिया ने, उन्हें दो दो तीन ठे आवास दे देत हम। दो दो तीन तीन ठे? आवास दे देत है तुरंत, ला, ले जा बना के रहा अपन। और पैसा वाली बात ना, पैसा इतना लागे कि बनावा घर, खाली बनावा। बढ़िया घर हो रे, एक दो घर ना, बढ़िया घर बनावा, अंगनादार बनावा, हाँ, ओसारदार, बढ़िया घर। बाप रे बाप। हाँ, त ई कहत है, वैसे तोहार बहने का करत है? अब देखा आप कितना हैसियत बा, इतनी बड़ी हैसियत, इतना बड़ा आदमी, इतना काश्तकार, इतना जेकरे जगह जमीन बा, हमार बहिन तो हिलायक नाई बा। अब देखा साफ साफ जौनो बताई देई त आपके लायक हम नाई है, फिर भी भाई बताइ देते, हमार बहिनिया बा, मान ला इंटर तक पढ़े बाटे, और विशेष तो कुछ नाई करे, सिलाई उलाई सीखे बाटे और ब्यूटी पार्लर करत है। हाँ। लेकिन एक बात बा कि ब्यूटी पार्लरवा में रोज कमाए लेत है, कतौ जौन हो केहू बियाह शादी में जात है तो 5,000, 10,000, 10,000 रुपया कमाए लेत है। और बहुत मिला आवत है, मेहंदी उहदी लगवावत है, 500-500, 600-600 रुपये का, 1,000 रुपये, 2-2 हजार रुपये ले लेत है। लेकिन ना भाई, अब कहाँ जौन है यहाँ ऐसे ना। हाँ, ई कुल काम करते अपने घरे, अगर यहाँ एक बार ने, उ कुल काम उन्हें छुड़ा देबे कुल। उ कुल काम छुड़वाए बाद ने, काहे के? उन्हें बैठे बैठे ने 30,000 महीना देबे। हाँ, कौनो काम करे, खाली हम बना खिया जाए और हमारे बेटा बना खिया जाए, बस। हाँ, जब इतना पैसा बाटे, यहाँ तो का करही हाँ, जो खाली ना बना खिया जाए, उन्हें 30,000 रुपये महीने दे चला जाबे हम। अच्छा, कहत है, देखा भाई, बड़ी बात, छोट मुँह, बोले कितना चाहे, आपके सामने हमार हैसियत कुछ नाई बा। लेकिन तब हमार धर्म हो भाई, फर्ज हो, पूछे के पड़बे करे। त लेनी देनी कुछ बताई दे। देखा, हम दे ना पाए, पूछत है, जैसे इतना बड़ा आदमी है, तो भाई आप कहबा जितना उतना हम दे ना पाए, तब हमार पूछे के फर्ज बा, पूछ ले भाई। लेनी देनी? हाँ, ऐसा ना हो, अगर तोहार देही के मन बा, तो देखा भैया, हमें 50,000 रुपया दे दे हैं। 50,000 रुपया काहे के लेते हैं हम? काहे से कि बियाह शादी में कुल भिखारी लिया जाए, भिखारी में वही पैसा ले बांट देबे ने, बांट देबे ने। बाबू। हे! शांति से बैठ, एकदम शांति से बैठ, शांति से बैठ, शांत बैठ। ये नहीं है ना? हाँ, ये नहीं है, ये नहीं है। शांत बैठ, एकदम शांत बैठ। काहे चुप कराई दी है? मतलब देखा, अगर दो ठे बड़ा आदमी बात करते हैं ना, बीच में बोले ना चाहे, संस्कार को सिखा, संस्कार होते ही कुल। भगवान कसम, हमार किस्मत खुल गई, हमार का हमरे बहिनिया किस्मत खुल गई। को हम सपना में ससुर नाय सोचे रहे कि हमरे बहिनिया के ऐसन घर दुआर मिले, ऐसन आदमी मिले ही, बतावा। हाँ। क्या व्यवहार है, इतना काश्तकार। हम ससुर बतावा सोचे रहे कि अगर 15,000 रुपये महीना कमाए वाला लड़का मिल जाए, तब हमार बहिनिया एकदम सुकून से रहे। बतावा। मतलब लड़किया कमाए वाला होगा, लड़किया कमाए, बहुत लड़किया कमाए, एमबीबीएस डॉक्टर बनावत है ने, एमबीबीएस डॉक्टर बनाए। अच्छा, कहत है, जैसे पैसवा अगर लागत होई भाई, तो थोड़ा हम और बढ़ाए सकी, तो 80-80 हजार रुपया तक दे सकी थे। नहीं यार, 50,000 बहुत देता तू उतना, 50,000 मांग ले, मांग ले, काहे मांग ले 50,000 रुपया? काहे देखिए, अगर बराती उराती में भिखारी उखारी ले जा, मतलब उन्हें सबके दान करे भी। अच्छा, मतलब जो बराती में भिखारी जो है ना, दान कर देबे 50,000। उन्हें सबके दान कर देबे। ओहो। एक नाते 50,000 रुपया ना, तो 1 रुपया मांगे तो। क्या बात है। हाँ। धन्य है भगवान, ऐसा वो आदमी धरती पड़ा है। कहो देखे में जैसे एकदम भिखारी, फतलुंगा, फटीचर, जैसे एकदम कुकुर मुत्ता सड़ेला आदमी की नाई लाखत है। भगवान जाने, तोहरी की नाई जाना आदमी ने। रोड पे जैसे भिखिया मांगत है, "अल्लाह के नाम पे दे दे बाबा, भगवान के नाम पे दे दे बाबा।" जौन टेढ़ लूला रहत है ना, उन्हें ऐसन पहिरे थे। लेकिन देखा, ई सम्मान है कि भाई अपने आप के जैसे पहिले रहे, हाँ, जैसे पहिले रहे, खाए बदे मरत रहे ने, वैसे आज भी बाटे, इतना कुछ बाटे। हाँ, अब कहिए दिन एक एक महीने, 2-2 महीने नहाबे ना करत कि दुबराए जाबे, एही नाते ना नहाइत हम कि ना, अगर ना अच्छा, मतलब इहो के नाते ना नहात कि नहाए धोइ लेब तो भाई चमकाई लागब। चमकाई लागब। सब कहीं जो ना, बड़ा आदमी। हाँ, बड़ मनई अब देखावे लागिन, देखावे लागिन। हाँ, हाँ। यही नाते मतलब ना नहात। यही नाते अपने बेटा को कुछ ना पहिरे देइत कि बढ़िया सूट बूट पहिरा कर। एक ना पहिरे। नहीं, तबे हम देखे के, देखे में आदमी है जैसे गन्हौरा लागत एकदम सरवा, जैसे भिखारी। लेकिन हमसे बहुत बड़ी गलती हुई, हम समझ नहीं पाए कि आदमी जौन है सरवा कुकुर मुत्ता लागत, इतना बड़ा आदमी हुए। हम देखावापन ना करी, हम देखावापन करबे ना करी। हाँ, उहै बतिया हम कहत हई ने कि देखावापन आप करबे नहीं करते। अब बतावा, अगर आपके वहाँ बाहरी आदमी देखी ही ने, तो जान थोड़ी पाई इतना बड़ा आदमी है। नहीं जान पाई। अब जौने हिसाब से आप वेशभूषा बनाए हैं ना, वो देखी तो यार, ये तो सरवा जैसे एकदम बज्र भिखमंगा, एकदम जैसे सरवा जानो कुछ कुचवा, रोडे पे झाड़ू मारे वाला। आपके देखे के बाद ना ऐसा लगा जैसे गोबर बीने वाला आदमी रहे, वैसे जौनो बाहरी आदमी समझी। अब हम ही देखा, जब हम पहले आपके देखे ना, तो हमें लगा कि अरे, ई तो सरवा लागत एकदम फटीचर है। ये गोबर सोबर बीने वाला काम करत होए, झाड़ू पोछा रोड पे मारत होए, लड़कियन गांड सांड धोवाए कमात धमात होए। हम जान नहीं पा रहे इतना बड़ा आदमी आप है। जब बता तब जाने ने। नहीं, कुल काम ना करे, मतलब वैसे हम रहित है, वैसे हम रहित है। नहीं, अब तो हमहू ऐसे ही रहबे, ऐसे हमहू रहब, देखावापन कतई करब ने। लेकिन ससुरवा हम अब कमाबे नहीं करी ज्यादा, 30,000 रुपये कमाई तो 50 बिस्सा हमरे खेत में, ओमन का देखावा करब, जौन कमाई त हमार खर्चा होइ जात है। तो जैसे जितने बारे उतने ठीक बाटे, तू ठीक बाटे, तू वैसे रहा। अच्छा, कहत है भैया, कहत है, तू जौन हउए तार पढ़ाई लिखाई मतलब कंप्लीट होइ गया, डॉक्टरी चालू कराई वाला है? ए, ए, हट! का रे? का चोरी घुसत है, देखता? का चोरी घुसत है? अरे, अगर कार्ड खिया होगा तो कार्ड खिया देता है, कार्ड खिया दे। चोरी देखा घुसत, बहुत गुस्सा लागत हमरे, जाने? अरे, गोहूँ तो ऐसे कभी दे बोए है। अरे, अगर भैंसी अच्छा, कहत है? हाँ। मतलब हम समझे ना, कथा पता जौन हउए, वो सब के हालत है न, तो चोरी। मतलब देखा, चोरी से सख्त नफरत रहत है। मतलब अगर भैंस गोरू रखे है तो तू जा भाई कार्ड खिया दे। अरे खेतवा आप खाओ ना, तो उनकर सब थोड़ी बा, आप खाओ ना। हाँ, हमारे बा, लेकिन हरियर पर बेचारे भैंस राखिन, मतलब उन्होंने का खिए का पिए, मतलब आराम से ले जाके अथवा करें। हाँ, काट ले, काट ले, वाह, काट, काट, मान ये, मान ये कैसा वो आदमी धरती बाटे ना भाई, बतावा खेत इनकर बा, अब दूसर घास उपारे बदे आन कहथन काट ले जे पूरा गेहूं है। हाँ। अरे कहत है जाने, अगर हमरे गाँव में अगर मेहरारू दूसरे खेते में हल के हरियर उपार लेन, घास उखाड़ लेन, तो भगवान जाने कतल होइ जाए, कतल। आपस में झोंटा ऊपर उगल कर लेथिन, टकली होइ जाथिन एकदम। इतना ज्यादा भयंकर मार कर लेथिन खाली घास उखाड़े से। अब आप बतावा, यहाँ कहत है जौन कि काट ले जाए पूरा गेहूं है। वैसे हमरे गाँव में रीति रिवाज हवा ना, अगर कार्ड खियाए को, ले जे, ले जे, कार्ड खियाए। बड़ी गजब को महानता बा। ते कहत है भैया, तहार पढ़ाइया जौन हो, डॉक्टरिया कंप्लीट होइ गया, कहिया डॉक्टरिया खोलबे? ए! अरे यार, ते मन ना के समझा यार। ए? अगर जाके खियावे खुद के, भाई छोड़ खिया जाए के, भाई छोड़ खा जाए के, मने चर ले जाए के। भैंस लिया छोड़ी खेतवा में, अब काट, अबे जौन गेहुआ होत ना, भैंस चरा जाए तो नुकसान हो जाए। अरे मतलब देखा, भैंस गोरू रखेन, दूध देत है, दूध दे वाले से उन्हें जियत है, मतलब आ खिया देन, दूध बढ़त, दूध बढ़त चला जाए, बढ़त चला जाए। क्या इंसान बतावा, आपन खड़ी खेती दूसरे के भैंस का थन लिया छोड़ दे चरी जाए। का रे दुखैया, आजकल तो के भाव ना मिलत बाटे। कैसे का थन दुखैया? अब ई बता, सरसों मरी चली जात बाटे, कहिए भराए हो? बची। मामा, मामा, हमसे दिन करा। ई बताओ, फलाने अगली बार हमार सरसों बोए रहेन, और 10 कुंटल हमें दे रहे और तई बोलत है जब से 50 कुंटल ना देते हमें। ऐसे ना, छोटका मीटिंग में तो चल, मीटिंग में ना, हम कह दे, कह दे, चल, चल। मीटिंग फीटिंग हमें जिन बतावा, कहिए भरा सरसों ई? बच्ची, हाँ, भर दे, भर दे, भरा जाए, वो तो भर ना, भर दे है। हाँ, कहो, आज कल भर दे है। कैसन जौन है, कहत हन कि मतलब जौन है खेत भर दी है, खेतवा तहार ना हुआ? हाँ, नहीं बच्ची, मतलब मैं खेतवा हमार राजू, इनकर कौन खेत बाटे? ये तो हमार नौकर है ना, हमरे के लिए काम करते हैं। ना, ऐसा ना हो ना। कहा थे खेत भर दे। ठीक, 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 ठीक। थोड़ा मीटिंग होती, चल, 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 चल। मीटिंग में। हाँ, आ देखा भैया, देखा, देखा। तो कैसा नहीं तो नौकर कहत रहा, और खेत भरे बदे। देखा, ये हमरे गाँव सबसे बड़ा पागल हो जाने, मतलब गाँव घूम घूम ऐसे सबकी चूतिया बनावत हो जाने। और इतना बड़ा पागल होने, जब ये पैदा होत रहा ने, सकस के ने, ओकर दिमाग दब गिरा ने, तब से पागल पैदा। और एक तो और, हाँ, एक ठे नर्स जाने, ओकर पेटवा धक दाब देनी ने। अच्छा, तब ताई, तब हम सोची भाई, इतना बड़ा आदमी जे 50-50 हजार रुपया गरीबन बांट देते, 50-50 बीघा गरीबन बांट देते, ओके ऐसे आदमी केहू कह दे, तब भाई हमार दिमाग जौन हिल गया, थर्राई हमार शरीर कि कैसे जौन इस तरह हम बोल दे। मतलब पागल हवे का सारू, पागल हवे एकदम। नहीं, सचेत आदमी, सचेत आदमी के जौन आपके आगे बोले की हिम्मत ही नहीं पड़े। हाँ, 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 हाँ। अबे जनता है, सरवा यही नहीं। गाँव में नल्ला बेचे वाले नल्ला छोड़ लेते हैं, साइकिल छोड़ लेते हैं, कहीं हमार साइकिल, हमार नल्ला हो, हमार आदमी, हमार बाऊ खाइए, यही खाइए, जेकर सार सामान देखे कि हमार हो गए, पागल, बहुत बड़ा पागल हो गए। नहीं, तबई हम सोचे कैसे जौन बतावा आपके रेरिया कह देस, और खेत जोते वो कह देस। ऐसे बच्ची अगर बाथरूम में करे जाने, लकड़ी साथ चौक के भाग जाते हैं, पागल होने, पागल हो गए। तो कहा था बच्ची, डॉक्टरिया तहार जौन हउए, मतलब अब कहिया उद्घाटन होए? सही नहीं है भैया, ये देखा कहा दिए, ए, का यार, तहू परेशान हो जाता यार। हम तो है कहे तू भैंस छोड़ लिया, खियाई दे, भैंस छोड़ा, यहाँ से यहाँ तक चलावा तू। तहू राजू यार, एक दाई के, दू दाई के, तिसरकी दाई के, अब कितना छूट लेबे? ऐसा ना हो, आपको बताई दे। हाँ। आपके जे चिल्लात है ना, अब एनर्जी खत्म होता है। हाँ। अब चिल्लात है, एनर्जी खत्म होता ना। अब जैसे भाई दान करत है ना, एक बड़ा बोर्ड लिखवाए दो पे कि भैंस गोरू हमारे खेत में मनमाना चराएं, हमें कोई तकलीफ नहीं है। वही बोर्ड लगाई दे, हाँ, तब केहू चोरी न करे, आराम से घुस जाए। ये सोचत है, मतलब जितना बड़ा खेत में बड़ा बोर्ड लगवाए के वही में लिखवाए दे। हाँ, नहीं, जैसे चिल्ला चिल्ला जौन एनर्जी खत्म हो जाए। हाँ, ऐसा ना हो ना, तनकी अब जानत है हम का सोचत है? हाँ। हमरे गाँव में तीन-चार मिला बाटेन बेचारे बड़ा गरीब है। हाँ? उन्हन जानत है पंजाब चला जाई, हरियाणा चला जाई, जाई वो खेती करत हैं। अच्छा। जाई धान सान लगाई ही त अपन जौन उन्हें मजदूरी पावत हैं, राशन उसन पावत हैं, कुछ पैसा पाए जात हैं, उन्हन के चल के आपका नाम बताए देब। अब भाई जब यहाँ छाता लगावे वाला 1 लाख रुपया पावत है, तो उन्हन नहीं तो अच्छा खासा पैसा पाई जाए खेती करे ही। हाँ। तो उन्हन चला बताए दे भाई के अपन जौन चार-पाँच मिला है भाई, खेती बाड़ी अपन देखी, अपन कमाई ही, का दिक्कत हउए, जौन पंजाब जात हैं। हाँ, मतलब ये ऐसा होने, ये कब तक बैठा रहा? चला यहाँ, कब तक बैठा रहा? ये उठ चला बगीचा करी, हमरे ऊपर आफत आ सकती है। चला, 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 चला। आफत मतलब? हाँ, मतलब, हाँ, अब हाँ, कुछ ऊपर से गिर जाए, मूड़ से फाड़ जाए, छाता गिर जाए और कुछ गिर जाए, मतलब नीचे गिर जाए। अब कहाँ और कुछ देखो यहाँ आगा? अरे जंगल देखा, जंगल अपन जंगल तो चला, चला देख लेना भाई, संझा हो जाए, फटाक से चला। हाँ, आ, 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 अब आ, देखा। ये कुल पेड़ देखा था, ये कुल पेड़, ये कुल पेड़, वहाँ से लेके देखा, उ कुल पेड़, उ कुल पेड़, हुआ देखा, यहाँ उ कुल देखा पेड़। अच्छा, पूरा, पूरा जंगल आपइ क? पूरा उ जंगल हमरे बाटे, हम ही सोचत रहे ने। एक आध करोड़ पेड़ तो होबे करी पूरा जंगले में। 1 करोड़ ज्यादा है। हाँ, 1 करोड़ इतना बड़ा जंगल बा। सोचत हई ने, ई कुल पेड़वा जेसीबी के उखड़वाए के ने, सोचत हई ने, चंदन के पेड़ लगाई देई। चंदन के पेड़? हाँ, चंदन के पेड़ कुल उखड़वाए देई। मतलब कि, हाँ, ई सोचे रहे कि खाली जौन पैसा 1 करोड़ रुपया सालाना गिरे, खाली चंदने के रुपया, चंदन के पेड़ से। नहीं, गिरे, गिरे। हाँ, चंदन के पेड़ बहुत ही महंगा, चंदन की लकड़ी बहुत महंगी बे। हाँ, ये कुछ हम सोचत रहे, अब लगवाए, टेंशन ना, नहीं, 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 बहुत एक नंबर काम बा। पेड़ ओड़ कटोइया है का? एक काम करा, अगर एक्को पेड़ कटा, हाथ गोड़ काट के रख देब तोहार सबके। ए, हट! का रे? का है? कैसन? तैके हम जब कहे, दुई भी आदमी जब बीच में बात करते हैं, बोले ना चाहते, कि काहे ते बोलते बार-बार? अच्छा, कहा थे, कैसन जौन हउए, रेरिया गया है? अच्छा, ऐसा ना। यह मतलब दिमाग के पैदल रहा ना? हाँ, वो पागल है, वो पागल है, ये पागल है। वो सोचत है नहीं जो भाई कैसे जवान ऊ रहा, लवंडवा रहा, उही के भाई रहा। और जो इनका पगला उही के भाई रहा है? हाँ, उही के भाई रहा, मतलब, जब इन्हें जुड़वा पैदा भए ना, जुड़वा पैदा। अच्छा, इन्हें जुड़वा है? हाँ, इन्हें जुड़वा पैदा भए ना, जब इकट्ठे जब पैदा, संगे संगे पैदा देने, दोनों हाँ, दोनों मिला के दब गया रहा। दोनों मिला के दब गया, हाँ, दोनों मिला। उन्हें पागल हो गया। अच्छा, अच्छा। हाँ, और चला, और आगे देखिए, और आगे देखिए। नहीं, नहीं, तबै भाई, तब हम आए, तबै सोचे थे, इतना बड़ा आदमी कैसे केहू जो बोल सकत है। हाँ, चला, आगे दिखा दी, आगे, हाँ, और आगे। अब तुम सबके ना आमे वाला पेड़ दिखाई, कलमी आम लगाई, चला। कलमी आम के पेड़? हाँ। बहुत बड़ा धोखेबाज है सारे। ते सारे 300 रुपया हमसे एडवांस ले लिया, ते काहे कामे पे ना आए? हाँ? ए, ऐसे ना, हाँ, हमसे बात कर, हमसे। तोहसे का बतियाई राजू, ते सारे कामे पे काहे ना आए? 300 रुपया पहले हमार दे। ए, अच्छा भैया, तू हमसे बात कर, ऐसे बात नहीं करा। हटा राजू, हम तोहसे का बतियाई, ते सारे कामे पे काहे ना आए, बता। ए, भैया, भैया, तेरी हाँ। कहा था कैसन जो ना कामे पे, मतलब हम समझत ना है 300 रुपये। अरे भाई साहब, एक जने के माटी पाटे बिदा हम ठीका ले 2000 रुपये जाने, 300 रुपया ने एडवांस दे दे, ई सार आए ना कामे पे जाने। ए, लेबराना करा जात है? ई सार हमरे साथे रोज लेबराना जात रहा, आज सार आए ना। ये तो एमबीबीएस पढ़ाई करत है ना, डॉक्टर बनत है। डॉक्टर बनत है ना? डॉक्टर बनत है, ई सार अंगूठा छाप है, जाने, ई सार का डॉक्टर अरे बने। का राजू दुखई? अरे कौने में मनई है राजू तू? 100-50 रुपया वाला काम करबे, उहो अपन पैसा न लेबे, दूसरे काम में चला जाबे। अब तोहरे घरे हम पैसा दे जाई? बतावा हमें, पैसा दे जाई तोहरे घरे? गई भैंस पानी में, दे भाई पक्का। काम करा करा, अपन पैसा ले चला आवा करा, ये पूरा गउँवा पागल हो पाया, केहू मिलत बाटे, कहत बाटे जौन हो का हमार खेत बोई दे, केहू मिलत कहत हमार जौन हो जंगल जिन काटे। राजू, पूरा गउँवा पागल हो का यार, इतना बड़ा आदमी के सब जने ऐसे ही बोलबे? ए, कुल पागल है, कुल पागल है। यहाँ सुना राजू तू, गोबरा जौन कुल हो ना, गोबरा उठाए के जहाँ खदिया वाला कुंडवा बनाए है, कुंडवा में डाल दे, और जानत है, हौदिया के लंगा कुकुरिया कुल हग दे हैं, और साफ कर दे हैं, ठीक है? ए भैया, देखा, बुरा जिन माना कहत है, तोहू पागल है का? दू जने तो जुड़ुआ भाई रहेन है, पागल रहेन है, पैदा होत के। तोहू पगला है का यार? ई गाँव में सब पगला है का? अबे कहत हन, बतावा, ये डॉक्टरी करत हन, एमबीबीएस पढ़ाई। अबे कहत हन, जौन हमरे साथे लेबराना करत हन। अरे राजू, हमें तू पागल, पागलन का होए? अरे, ओके, साफ कह दे, हम जात है। ए, 300 रुपया हमार दे दे, नहीं सारे आए ऐसा ना होने। बड़ी मार मार। कुल गाँव पागल, कुल गाँव, ई कुल गाँव, ई कुल गाँव। माजरा हमरे समझ में आई है, हमरे कुल माजरा समझ में आई है। का नाम है बच्ची? का हो, एमबीबीएस? गए भैंस पानी में। डॉक्टरी की पढ़ाई करत है? बाबू, हैं? बतावा। का हो, बड़का गवर्नर, राजा महाराजा, हैं? अरे सारे नहीं ते, ये सार देखम सार हमें फटीचर लगा है। ये ससुर दिखावत है दूसरे खेत, हैं? अब जब उ आए के दूसरे खेते गाँड़ धोवाई करत है, और उ आए के तोहे कहत है पागल है, हाँ, ओकर दिमाग दबिए है। ऐसे ना भाई, माने कि कुल गाँव पागल हैं, कुल हमारे सारे ने, तब हम सोची, हमार निगाह कैसे धोखा का सरवा गोबर उठावे वाला आदमी, कैसे सरवा इतना बड़ा आदमी हो सकत है? अरे, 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 कितना हमार टाइम खराब करे सारे, कितना हमार टाइम खराब करे सारे ते, हैं? अरे, तोरे घरे अपने बहनी के हम बियाह करे हो, तो ओकर घर उजर जात है, जियते मर जात बेचारे। सरवा, हम कब से सोच ही रहा है कि अरे, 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 पूरा भैंस छोड़ दे, भैंस छोड़ दे, भैंस छोड़ दे, खेत खियाही, खेत खियाही बे सरऊ, खेत खियाही बे सरऊ, खेत खियाही बे, हैं? ये छाता जौन हो ना, पूरा, पूरा गाँड़ में घुसाई बा, मुँह से निकाल ले। सारे नहीं तो पहली बार अपने जिंदगी में हम धोखा खाइए। भिखमंगा के सारे के हम जौन हो गए ना, महाराज समझ ले। फकीर सारे। अरे भाई, पहले बात सुन, पहले बात। कैसे हमार टाइम खराब करे सारे तै? पहले बात सुन, हाँ? पहले बात सुन, पहले बात। सरकारी मुलाजिम गलती है भैया, तोसे जवन हम रिश्ता पक्का करे जाते हैं, गलती तो पैर पकड़ दी भैया। बाबू, अच्छा। सदिया सारे, अपने बहन के बियाह करा तो फंस गयो था। वो बेचारी हमें शराब दे देत, कौनो और को ना होइत। भैया, गलती है। गलती है भैया, गलती है। सदिया न होए। हट, हट, जाने के। चल, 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 न होए। ले सदिया करा। तो सोए सड़क बोला भी बने के। तू का करे बोला है? हाँ, का करे बोला तई? हाँ, सदिया ना, हमार घंटा हो गया सदिया। चल, निकल, चल, हट। 2 घंटा हो गया, दा 50 रुपया। हाँ, ऐसे ना, बिहान आते के दूसरे, कैसन बिहान राजू, तू बार बार बिहान करत है, जब जब तोरे घरे आदमी आवत है तब तब बिहान करत है तू। अब हाँ, संग मिल जाए 50 रुपया। घर ते चल। पैसा का दस दे दे, बिहान ना, ना। जाती कामे पे। ले, 100 रुपया मार लौटा दे। हाँ।